ला काका, ए काका, दवइया ले ला, ई रात भर जौन टट्टी हगत है, एका खाइ ल्या, बंद होइ जाए। रात भर हम हगाए ना पउबे, एका जान ल्या। चला, मंगरू काका से मिल लीन जाए, तब की दाएं 20 वोट देवाए रहे पूरे परिवार का। हाँ प्रधान जी, चला उनका कुछ खर्चा पानी दे देवा जाए। ठीक है, ठीक है। अब क्यों कुछ पहुँचाए रहे ना, अब क्यों? ए लौंडे। हाँ। मंगरू काका कहाँ हैं? वह बाटे, उनके थोड़ बहुत तबीयतिया खराब है। थोड़ बहुत? हाँ। चला हो, ये लौंडे हैं, लौंडप्पन करता है, वो मिली हम तू तो। आवा। चला, चला। यार, लागत है काका सही बीमार है का? यार, उठावा तो बताई। सही। अरे यार भैया, तुहू जौन है इतना दिन से यार तू साथे रहत हा, लेकिन का कहत तोहरो बुद्धि न। हम यार जगावे के कहेन कि का कहत तू उठा के बैठा दिहा। बैठा, बैठा। प्रधान आया हूँ। तो तुहू तो एक से एक नमूना लेके चलत है। अरे का करी काका, केहू न केहू तो साथे रखाइन के परे। और बतावा, कैसे आया? ठीक है, अब खेलत रहे लड़के वह, तो बताएं तोहार तबीयत खराब है, ते कहें चला देख लिया। अरे तबीयत उबीयत तो खराब ही नहीं है, ओके छोड़ा, ई बतावा 5 साल कैसे तोहार बीत, सब अच्छे मजे से बीता कि ना? हाँ, बीतत तो है। पूरा मजे में बीता है काका, तोहार आशीर्वाद रहन। तो अब क्यों मजे में बीते तोहार फिर? भाई आशीर्वाद ले आए यहाँ। अरे आशीर्वाद तो हमेशा तोहार है ही है तोहरे लगे। चिंता ना करा। और नजदीक अउतो है चुनाव। अरे, 4 महीना बचा है। अरे बेटवा, तू चिंता न करा, पिछली बार 20 वोट देवाए रहे तुहे ना। बिना देवाए जीता ही। तो अब क्यों तो ना 20 से पलसे रहे, माइनस ना होए। ये बताओ काका, जब 20 वोट देवाए रहे तो घर वाला अपना 20 वोट कहाँ देहा? अरे हम तोरे 20 वोट आ। हाँ, तो उहे तो देवाए रहे, और कुछ देवाए रहे। जाने बहरवा से देवाए रहे, हाँ। बहरे से ना देवाए रहे। अच्छा। घरे वाले की बात करता है। और बतावा? और सब ठीक है। हाँ। तबीयत कैसे है अब? तबीयत ऐसे चलती है, खराब चलती है। आज दवाई गए ले आए हैं। तो प्रधान जी भाग चली तब क्यों दे रहन कुछ दे देवा जाए संझा वाला खर्चा पानी, जौन संझा सुबेरे चला थे तोहार। कुछ द्या काका का? अरे नाही, एका सब न द्या। काहे? तब की लेहे रहे? तब की लेहे रहे न, ओके छोड़ द्या। हाँ। अब की तो हमारी तबीयत खराब है, एका जनते यहाँ। हाँ। वो हमरे भैया खर्चा के दवाई आन ले जाते हैं बस, और कुछ ना है। तो का कहत हा दवइया काका के आन लीन जाए खर्चवा? पर्चा बना है? हाँ, पर्चवा बना है, मंगवा देते ही हम। पर्चवा ले ले, दवाई एक बात ये, दवाई लाग दे देवा जाए। ए संदीप, संदीप, अरे न जानी कहाँ ससुरवा यो हैरान रहत है। ला पर्चवा लाओ, कितने के आई? अभी मजा आएगा ना भिड़ू। जानता भैया प्रधान, इहे आटे पर्चवा, इहे या बाटे दवइया, इहे दवइया बस। रहा दे, रहा दे, पन्नी में रहा दे दवइया, देख ली दवइया। दवइया देखा। बड़ी हैवी हैवी दवाई है काका। अरे ज्यादा महंग दवाई, अपने सबके जनता यहाँ मने दवाई कितनी महंग आवत है। यह है प्रधान जी पर्चवा। बस 15 दिन के दवाई देहे यहाँ, आज लेके आए हैं। हाँ। आओ। दादा, हाँ? पूछा काका से दवइया आ कितने का है? अरे प्रधान जी, तू बगलिए बैठा, तू ही पूछ लिया। काका। हाँ बेटा। कितने का है दवइया? अरे राजू, नहीं के दवइया ज्यादा महंग थोरो बा। जौन आज दवइया लाए मन का है, उहो पैसवा दे दिया, अब 15 दिन बाद दवइया लाए दिया, खत्म हुई जाए तो। ज्यादा महंग थोरो, 7500 रुपये के दवइया है बस। तो दवइया चले कितना दिन, ई तो पूछब्या। अरे बेटवा, दवइया का साल भर चले, 6 महीना दवाई चले बस। काका, ऐसा है। हाँ। अब की सीट हमारा उतिन नहीं। और चुनौना कहाँ लड़त ही हम? आवा चला। राम राम काका। काका राम राम। राम राम। कहो प्रधान जी। हाँ। रुका, पहले एक बात बतावा। बताओ, बताओ। चुनौना अब की सीटिया अपने आवत है, लड़बा ना? अरे लड़ब तो हइये, लेकिन मूर्ख है एकदम। का बा? जितना 5 साल में कमान ही ना, सब उनके दवाइन में दे देबे। अब जब तक चुनाव बीत न जाए, तब तक उनके दुआरे, मंगरू काका के दुआरे जाए के ना है ना। बहुत अच्छा दिमाग लगाया हो। हाँ। हो देखा हो, ई तो दवाई के नाम सुनते प्रधनिये छोड़ के भाग के चला गवा। कि 5 साल जीते के बाद जो हमार दवाई खर्चा ना आड़ सकत, तो का प्रधानी कह के जो ना है गाँव के विकास करे? प्रधानी लड़े चला हाँ ससुर नहीं के।